मुहारा चिक्कन कइ दी, ओकरे बाद में फिर पानी का फुहा मार दी, जानो धूर माटी उड़े ना। हाँ बहिनी, बेटवा हमरे बड़देखुआ आले आवत हईन, त कहेन ला तनी साफ सुथरा कइ दी। अब एक्के पतोह बाटी हमरे, काव काव करे बेचारी, वो घर में करत बाटी, त हम कहेन ला हरियन कइ ली हमही। हाँ बहिनी, भगवान से मनाई थे कि अब की हमरे बेटवा का रिश्ता पक्का कइ दिए। 10-15 बड़देखुआ वाले आइन, लेकिन हमरे बेटवा कैंसिल कइ के चला जाथिन। तनी हमार बेटवा पक्के पानी के सांवर बाटे, ही नाते मार खाई जाता है। हाँ, नहीं तो आई के बड़देखुआ वाले चला जाथिन देख देख के कि लड़कवा करिया बाटे, करिया जैसे हूर के परी आपन सब बिटिया पैदा किए हैं। उमरिया हुअन जात बाटे, नहीं तो इतना टेंशन नहीं रहत। हाँ, 25-26 साल का हुअन जाथिन, अब नहीं करब तो कब करब? ए माई, काहे ते झाड़ू लगावत है? अरे बेटवा, हम ना लगाई झड़ुआ तो का तोहर मेहरारू बैठी बा लगाई? ए माई, मेहररुआ नाई बा त भौजी त बाटी, भौजी बोलाइ दे ना, झड़ुआ लगाइ ले, ते काहे लगावत है? अकेले पतोह बाटी बेचारी, वो तो इंसान हो, थक जाथी। अही नाते कहन कि बहरवा हम ही कइ लेई। हाँ, तोहार बड़देखुआ आवत हैं, चाय नाश्ता तैयार करत बाटी बड़की दुल्हनिया। हाँ माई, फिर ते बड़देखुआ बोलाइ ली है। त का चाहत है बेटवा, रड़ुआ रहबो? आय, अपने जिए जागे हमहू सोचत है तोहार बियाह शादी कइ दी, तोहरो दुल्हन उल्हन देख लेई, लड़का बच्चा खेलाई लेई। शादी बियाह से अब हमार मन गए बाटे रूठ रे माई, जनते है केतना रिश्ता आए, केतना हमें कैंसिल कइके चला गई, तो एकदम से तबीयत रूठ ही गए बाटे, मन नाई कहत है शादी बियाह करे का। मन उदास ना करो बेटवा। हाँ, अब की बड़ा आस लगाए है कि के जाने ई रिश्ता पक्का होई जाए। तो जाओ तनी तुहू हाथ गोड़ धोई के तैयार होई जा, औते होइए तोहार बड़देखुआ वाले। ठीक है माई, तोहरे कहे तैयार होइ जात है, लेकिन अब की जो ई रिश्ता पक्का ना भय ना, तो शादी बियाह के हमार बात ना किहू। हाँ, हम करबे ना ई शादी बियाह, भले हम रड़ुआ रह जाब। हाँ, हाँ बेटवा, ई रिश्ता पक्का होइ जाई, तू टेंशन ना लियो। तनी ढंग के कपड़ा उपड़ा पहिन ले बच्चा, जा। अब कैसन कपड़ा पहिन ले रे माई? पहिने तो हई, अपना ना कपड़ा बदले जाबे, हाथ गोड़ धोए के बार झाड़ ली थे बस। ठीक है बेटवा, जा तब हथवा गोड़ धोए, बरवा झाड़ ले, तनी कपड़ा उपड़ा झाड़ ली है। हाँ, जा। ठीक है माई, जाइत है। बनवारी का इहे घर हुए? हाँ, बनवारी का इहे घरा हुए। आप के हुआ, हम नाई चीन्हन। हम बनवारी के घरे उनके छोट भाई का ही देखा अपने बिटिया के लिए। अच्छा, अच्छा, आपे हो भाई साहब, बड़देखुआ वाले। भाई साहब, आओ, बैठो खटिया पे आओ। भाई साहब, कौनो आवे में दिक्कत तो नाई भय? नाई, कौनो दिक्कत तो नाई भय आवे में। तनी लड़कवा के जल्दी बुलाई तो देख लिया, हमें दूसरे कामे जाए बाटे बाहर। अरे भाई साहब, तनी सेवा करे का मौका दियो, चाय पानी करो, नाश्ता पानी करो, ओकरे बाद लड़का बुलाई थे देख लियो। बहन जी, लड़कवा देखाओ, रिश्ता पक्का हो जाई तो चाय पानी तो लाग बाज रही, ठंडा कॉफी कुल पिया खावा जाई। ठीक है भाई साहब, जब इतना जल्दी बा तो बुलाई दी थे। चियारू बेटवा, आओ ए बाबू। चियारू, नमवे अजीब बाटा है। का हो माई? अरे बेटवा, ई लड़की का बाप हुआ है, गोड़ वोड़ धइयो और अच्छे से बातचीत करो, जा। पा लागी चाचा। खुश रहो बेटवा। भाई साहब, ये लड़का हुआ है। अच्छा तो बेटवा, कुछ बताओ अपने बारे में। चाचा, हमार नाम चियारू है और 1986 में हमार पैदाइशी बा। हमरे माई का नाम प्रभावती है और हमरे पिताजी का नाम सखंडू है। कुल तो ठीक बाटे बेटवा, लेकिन करे लो का, पढ़ाई वढ़ाई करत हो, कितना पढ़े लिखे हो? चाचा, आड़ी बाड़ी में आठवीं तक पढ़े है। काम काज चाचा हमार सीजन के हिसाब से रहत है। अब शायद गेहूं कटात बा तो गेहूं काटित है। हाँ, रोज का 200, 250, 300 जैसन काट ले जाई वैसन हजारों रुपया एक दिन का हो जात है। ऐसन बात नाई है, कमाई लीत है। धान के सीजन में धान का काम करीत है, सरसों के सीजन में सरसों का काम करीत है। खेती बाड़ी किसान होई। रे दादा, रे दादा, एक दिन में 100, 200, हजारों रुपया कमाथिन। हमार बिटिया वहाँ 4-4-5-5 हजार एक दिन में उड़ाई देती। हमारी बिटिया का ऐसा वो पूरा करिहें? बिटिया हमारी एम्मे ओम्मे कुल की है बाटी, और ये इनके पढ़ाई के नाम पे बाबा जी का ठुल्लू है। हमें तो ये रिश्ता बिल्कुल समझ में नहीं आवत है, समझ के बाहर है। अच्छा, ये बताओ, खेती बाड़ी कितना है? खेती बाड़ी कुछ नहीं बाटे, हमरे मोल लइके खावा जात है। अब लियो, खेतियो बाड़ी नहीं बा, तब के पहर हम अपने बिटिया का बियाह घर में कई दादा, बिल्कुल नहीं करवाए। देखो बेटवा, सब है फोन सोन कइके बाद में बतावत है कि रिश्ता पसंद बा कि नहीं पसंद बाटे, लेकिन हमार आदत बाटे, जौन हुए तौन मुँह पे हुई लागे बोल दियो, बाद वाला सिस्टम नहीं। लागत बाटे हमार बेटवा इन्हें पसंद आई गए। हाँ, इन्हें रह नाई जात बाटे कि कब बोल दी कि हाँ, हमें ई रिश्ता मंजूर बा। अच्छा, हमहू के ऐसने मनई पसंद हिन, जौन हुए तौन मुँह पे बोलो, चाहे बुरा लागे चाहे अच्छा लागे। तो हाँ बेटवा, हमहू मुँह पे ही बोलत है कि हमें रिश्ता ही बिल्कुल नहीं पसंद बाटे, हमरे समझ में नहीं आवत है। हमार बिटिया एम्मे ओम्मे किहे बाटी और तू पढ़ाई कुछ कर ले ना आए हो, आड़ी बाड़ी में कान को पढ़े हो 8 वाठ तक, हमें नहीं समझ में आवत है, हम ना करवाए। कौनो बात नहीं चाचा, कौनो जोर जबरदस्ती थोड़ी ना बाटे। आपके मर्जी, करे बा करो, ना करे बा ना करो, हमें भी कौनो एतराज नहीं बा। चाचा ठीक बाटे, राम राम। राम राम चाचा, राम राम। पड़ गए माई तोरे करेजे पे ठंडक, तसल्ली मिल गए। अब हमरे शादी ब्याह के बात ना छेड़ियो, अब हम करब नहीं शादी ब्याह। ए चियरुआ, कहाँ जात है? रुक। आई तो हमें एक जन के खेते में गेहूं काटे के बाटे, आई संझा का। ए महे, का हुआ दुल्हन? कहत रहे नाश्ता पनिया कुल तैयार कइके रख दिए है, कुछ पता चला बरदेखुआ कब अइहैं? अरे दुल्हन, बरदेखुआ आइन भी और चला भी गइन। कब आइन कब चला गइन अम्मा, नाई जान पाएन। तो चाहवा नाश्ता जो नाश्ता बनवाए रहो उहो कुल नाई मंगवाए खाए पिए का है। दुल्हन, कहेन चाय नाश्ता कइले, लेकिन बहुत जल्दबाजी में रहिन। अच्छा त अम्मा, पसंद कीन देवर के? हमें देख के का लागत बाटे दुल्हन, पसंद कीन कि नाई? देखे में अम्मा तो 12 बजे बा तोहरे मुँहा पे, लागत नाई बा कि रिश्ता पक्का होई गए, है ना अम्मा? हाँ दुल्हन, इहो कैंसिल कइके चला गइन। का बताई, कब हमरे बेटवा के बियाह शादी होई, कुछ समझ में नाई आवत बाटे। 25-26 साल का ऊपर हुअन जात बाटे। भगवान उहू के हल्दी लगाई देतिन, शादी बियाह होई जात, जोड़ी बन जात, नहू के तो हमरो जीव निश्चिंत होई जात। हे अम्मा, इतना परेशान परेशान हयू, तो एक ठू हमरे नजर में लड़की बाय, कहो तो बताई। अरे दुलहिन, अबहिन पूछत हू, कहो तो बताई, तोहरे नजर में जब रही, तो पहिले काहे नहीं बताई? बताओ, के हुए? अम्मा, हम ऐसे नाई पहिले बताएन, लड़किया में तनी भर कुछ कमी बाटे। कौन कमी रे दुलहिनिया? अम्मा, तनी भर गोड़वा से लंगड़ बाटी, भचक के चले लड़किया, नाई तो बहुत सुंदर सकल सूरत के बाटी, पढ़ी लिखी बा, अबहिन पढ़तो लिखतो ही। लंगड़ से का होत है, उहो तो बेचारी इंसान ही। कहत ही सकल सूरत बढ़िया बा, पढ़ी लिखी बा, कुल चीज आवत है, तो के हुए, बात चर्चा चलाओ। अरे अम्मा, बात चर्चा चलाई तो तुरंते मान जइहें, उनके लोग नाही नाही न करिहें, लेकिन देवरू मनिहें कि हमें लंगड़ से बियाह कराए दिहिन, कहूँ गुस्सा उस्सा ना? का गुस्सइहें दुलहिन, वो नहीं जानत बाटिन केतना रिश्ता हमार टूटि गा बाटे। मने उमर बीत जाई तो लड़कियो ना मिली, उहो जौन मिलत बाटी उहो ना मिली। हाँ, हम मनाए लेब, तू ओकर टेंशन ना लियो, खाली के हुए का हुए बतुआई लो फोन कई के, नंबर नंबर हुए तो। ठीक है अम्मा, हम ही लागे फोन लगाइत है, पूछित है। हमरे बहिन के देवरानी के बिटिया हुआ है। अच्छा, अच्छा, लगाओ तब फोनवा, पूछो। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा बहिनी। और दीदी, बड़े दिन के बाद फोन किए, कैसे? ए बहिनी, जौन ते बतावत रहे कि तोरे देवरानी के बिटिया बाटी, तो बाय कि शादी बियाह होई गए? अरे दीदी, जनबे करत हू, एक पैर का लंगड़ बाटी, जल्दी कहाँ रिश्ता मिले वाला बाटे, अबहीं नाई भा है, पढ़त ही। अच्छा, अच्छा, तो वही के लिए हम फोन किए ना बहिनी ना, हमरे देवर हईन, अगर तारे देवरान चाहे तो हमरे देवर से बियाह कराए सकत हिन। हमार देवर एकदम ठीक ठाक हईन, कौनो कमी नाई बा उनके। हे दीदी, हम अपने देवरान के जहाँ कह दियम ना, वहीं अखिया मून के कैली हैं, लेकिन आपके घर में केहू का एतराज ना हुए, आपके सास के, आपके देवर के, तो हमें कौनो एतराज नाई बाटे, चाहे जहाँ से कराई लो, चाहे मंदिर से, चाहे जहाँ से। नहीं, नहीं, कौनो एतराज नाई बा, हम अपने सास के बताएन है, तो सासे हमार कहिहैं फोन लगाई के पूछो, अगर उनके सबके मंजूर हो तो रिश्ता पक्का कैली और मंदिर वंदिर से बियाह कराए दी। तब ठीक बाटे दीदी, लड़कियन कौनो कमी नाई बा, खाली पैरवे से बेचारी मार खाई गए बाटी, नहीं तो सकल सूरत से बहुत सुंदर ही। अब पढ़तो लिखतो बाटी, का जनी केथू का फॉर्म वार्म भरे बाटी नौकरी सोकरी के। हाँ, नौकरियो खूब बढ़िया लाग जाई, बहुत पढ़ाई किए बाटी, अब पढ़तो बा। ठीक है बहिनी ना, तो बिहान मंदिर से बियाह कई के लेके आइब हम। ठीक है दीदी। अम्मा हो, रिश्ता एकदम पक्का होई गए। अगर तोहे लोग के एतराज ना हुए, तो बिहान मंदिर से कई के बियाह लेके आई जाओ दुलहिन छोटका अपन। हमें कौनो एतराज नाई बाटे। रही के चियरवा के तो हम मनाई लेब ओका। हाँ, बिहान के बिहाने हम बिहान मंदिरे में शादी कई के लेके आइब। ठीक बाटे अम्मा, तब देवरू भैया के तू मनाओ और हम शादी के तैयारी करी थे। चलो ठीक है तब। देवरू तनी पकड़ ले दुलहिनिया का। अरे भौजी, पकड़े तो है, अब का कोरवा में ले ली? अरे देवर बाबू, तोहरे मेहरारू हुए, ले लियो कोरवे में ले लियो, तोहर मन कहत बाटे, तो तोहरे अमानत तो हुए। अरे बड़की दुलहिन, हंसी मजाक चलत रही, ले चलो दुलहिनिया के अंदर, थक गए होई बेचारी। ठीक है अम्मा, आ दुलहिन तुहे पकड़ ली थे, ले चली थे तुहे अंदर तोहरे कमरा में। कितनी सुंदर है तू, हमरे तो विश्वासे नहीं हुआ था कि इतनी सुंदर लड़की से हमार शादी होई गए। अरे ये आप का बोला जात बा, विश्वास तो हमरे नहीं हुआ था कि लंगड़ धुंगड़ लड़की का आप कैसे पसंद कैली हो। हमें कौनो फर्क नहीं पड़ा था, तू चाहे जैसे भी हो, एकदम हमरे लिए 100 सोना हो, 100 सोना। सही कहा थे, कौनो शिकायत तो नहीं है ना हमसे तुम्हें? आई, कौनो शिकायत नहीं बाटे, हमें कौन शिकायत है? अच्छा, आप पढ़ाई वढ़ाई अभी करा जात होई तब? नहीं, पढ़ाई वढ़ाई नहीं करी थे, मौका ही नहीं मिला पढ़ाई लिखाई करे का। घर का परिस्थिति हमरे बहुत खराब रहा, बड़े भाई साहब हमार बाहर कमाथिन, हम यहाँ घरे अपन देखित भालित है, खेती बाड़ी संभारित है, 100, 200, 400, 500, रोज के 1000 रुपया कमाइत है, ये हमार कमाई बाय। अच्छा, पढ़ाई ज्यादा नहीं करा गया है, लेकिन हम तो पढ़त है अबहिन, तो आप हमें पढ़े देबो? काहे नहीं पढ़े दे? मने हम नहीं पढ़े तो केहू ना पढ़े? पढ़ो जितना पढ़े के बाटे। हम आईएएस के फॉर्म भरे है, अगर आईएएस के हमार नौकरी लग जाई तो अपने घर के परिस्थिति एकदम हम ठीक कर दिया भाई। आईएएस का फॉर्म? हाँ, आईएएस का फॉर्म भरे ही हम, पढ़े लिखे में बहुत तेज है, सब चीज हमरे आवत है, पढ़ाई लिखाई, बिनाई कढ़ाई, सिलाई, सब आवत है। बस भगवान एक के चीज का कमी कइ दीन, हमरे पैर से, पैर हमार लंगड़ कइ दीन, और हमरे में कौनो कमी नाई है। तो हमें कौनो परेशानी नाई है, लेकिन तुहू अब बार बार मत बोला करो, पैर नाई बा, पैर नाई बा, लंगड़ है, लंगड़ है, हमें अच्छा नाई लागत है। ठीक है, नाई बोलब। ठीक है, चलो अब सोए जाओ, बहुत रात होई गा है। हाँ, ठीक है। ए बड़की दुल्हनिया, छोटकी दुल्हनिया उठी सोए के कि नाई बहिन? पता नहीं अम्मा, हम देखे नाई। आज अबहिन सूती बाटी त सूती रहे दियो, पहला पहला दिन बाटा आज ओकर, थकी मानी रहा, वही शादी ब्याह के घर रहा, है कि नाई? हाँ अम्मा, सही कहा त बाटी, वही नाते हमहू नाई जगाएन। अब झाड़ू बीड़ू लगाए ली, नहाई धोए ली, ओकरे बाद चाय नाश्ता बनाई ली, तब ओकरे बाद जगाई। चलो ठीक है बाटे दुल्हन, चाहवा बनाई तो हम एक कप पहले दे दिहूँ, जानत हूँ कि पहले हम चाय पी थे, फिर दूसर कौनो काम करी थे। ठीक अम्मा, चाहवा बनाए के बलाई दे दी थे तुम्हें। सासू अम्मा, राधे राधे। राधे राधे छोटका पतोहा। बड़की जीजी, आपका भी राधे राधे। राधे राधे छोटकी। सासू अम्मा, सुबेरे का चाय आपके। रे दुल्हन, तुम्हें कैसे पता कि सुबेरे सुबेरे हम पहले चाय पीत है? सासू अम्मा हमार ये बताइन है कि सुबेरे सुबेरे अम्मा पहले चाय पिए थी सूत उठ के, ओकरे बाद फिर नहा थी, धो थी, पूजा पाठ करा थी, लेकिन पहले चाय पिए थी। तो हम कहन कि मम्मी जी के लिए चाय हम ही बनाई दी। अरे तो दुल्हन, काहे तू परेशान न भयू, हम हई ना। अभी तू दुइ चार 10 दिन आराम करो, नई नवेली दुल्हन ही, ओकरे बाद तो करही का बाटे। अरे जीजी, आप अकेले परेशान हो और हम बैठ के आराम करी, ई थोड़ी ना अच्छा लागत है। बहुत अच्छा सोच बाटे छोटकी दुलहिन तहार। ऐसे भगवान करे मिलजुल के रहो, हंसी खुशी से आपन मिल बांट के काम बूत करो, कबो तोहरे दुनो जन में बिगाड़ ना रहे, देवरान जेठान में। हाँ मम्मी, तू टेंशन ना लियो, हमरे सब देवरान जेठान नहीं, बहिन के जैसे रहा, बहिन के, कबो हम शिकायत के मौका नाई दियबे। अरे हमार देवरानी कितनी अच्छी है यू। जिज्जी, आप भी बहुत अच्छी हो। जिज्जी, आप जाओ नहाए धोए लियो, खाना बताई दो का बनावे बाटे, हम बना डारी थे। नहीं नहीं छोटकी, हम बनाई थे ना। से जिज्जी, खाना दोनों टाइम हम बनाई बस, और हम कुछ नहीं जनतन। ठीक है छोटकी, तो हम जाई नहाई ली। हाँ हाँ जिज्जी, जाओ नहाई लियो। अम्मा, का बनी खाना, बताई दो तो जाई हम बनाई ली। दुल्हन, आज पहला रसोई बाटे तोहार, तो पूरी सब्जी खीर उर बना डारो जाओ। ठीक है मम्मी जी। चलो बाऊ, आज फाइनल होइगा, छग्गन लाल के खेत पूरा गेहूं काट डारेन। चली घरे, देखी हमार मेहरारू का बनाए बाटी, मेहरारू के हाथ के खाना खाई और आराम करी, फिर संझा के निकलब काम हेरे। का रे चेरुआ, सुने में कि तैं शादी वादी किए है? सही सुने हो जौन सुने हो, होइगा हमार शादी भए एक महीना। तो हमहू को मालूम बाटे एक महीना तहार होइगा शादी, लेकिन ई का सुनत है कि तैं एक लंगड़ी से बियाह किए है? हाँ हाँ भैया, वो गोड़वा में थोड़ा सा प्रॉब्लम है, नहीं तो शकल सूरत से बहुत सुंदर और पढ़ी लिखी ही। जा ससुर का नाती नहीं के, शकल सूरत और पढ़िया लइके चटबो का? जब चार मनई में लइके निकरबो, तहार हंसी हसारत हुई, तब कामे आई का पढ़ैया तहार? किसान मनई है, कहाँ हम लइके जात है मेहरारू घुमावे, जौन मनई देखी और हंसी, ऐसन मौका नहीं मिली कभो। अरे कभो न कभो तो लइके जाबे करबो, और जब जाबो ना तो तुहें खुदे शरम लागी कि तू इतना नीक सूख है और मेहरारू लंगड़। ई बता, तोरे में कमी का बाटे जौन लंगड़ी से बियाह कइ लिए है? हाथ गोड़ तोरे बाटे, शकल सूरत इतना अच्छा है। अरे एक बार खाली हमें बताए होते, भले हम यहाँ नाई रहन, बम्बई दिल्ली रहन, फोन कइके अगर बताए होते कि हमें शादी बियाह करे का बाटे ना, तो एक से एक लाइन लगाई देते लड़की का, समझो? का बात करत हो भैया? फुरे कहत हो, लाइन लगाई देते हो का? मने और का, ससुरारी में इतना हमरे साली है ना कि नजर ना काम करे, इतनी सुंदर सुंदर। एक बार खाली भनक हमरे कान में डाले होते हो ना, तो तहार बियाह हम कराई देते न अपने कोनो साली से। अच्छा तो भैया, अब नहीं कुछ होइ सकत है? काहे नहीं होइ सकत है? कौन अबिन तू बुढ़ाई गए हो, लेकिन जौन तहार लंगड़ी मेहररुआ बाय, ओकर डिवोर्स दे के फाइनल करबो, तो तहार हम बियाह कराई देबे। सही कहत बाटे हो, अगर वैसे हम छुटकारा ले ले तो हमार बियाह कराई देबो अपने साली से? हाँ, कराई देबे, खाली बस वैसे छुटकारा लियाओ। बताओ, हमार घर वाले हमार कितना परेशान रही शादी शादी कई के, हैं? और नाई भई 2-4 साल में तो लंगड़ी से हमार बियाह कई के हमरे गले बांध दीन। तनी और रुक गए होतन 2-1 महीना तो इन्हीं से साली से बियाह होत, लेकिन ठीक बाटे, छुटकारा तो अब लेबे करब लंगड़ो से। तो हम चलित है, जैसन वही बतायो ठीक है। हाँ, छुटकारा मिल जाई ना तो हमें बतायो, हम तहार बियाह कराई देब। ठीक है, ठीक है भैया, आजे बिहान में बताई, अब ज्यादा दिन हम नाई लेबे, अब लंगड़ी के हम झेल नाई सकतन। हाँ, ठीक है। कैसन बना बा अम्मा जिज्जी खनवा? बहुत बढ़िया खाना बनाए हो दुलहिन। हाँ दुलहिन, खाना तो बहुत बढ़िया बनाए हो, ऐसन तो हम नहीं बना पाउतन। दुलहिन तू काहे बैठी हो, तू निकाल लियो ना, संगरी खाओ हमन के। अम्मा अबहिन हम नाई खाबे, अबहिन हमरे ये आइन नाई काम से, अब अइहें तो हम उन्हों खाई लेब। कितनी लायकदार बाटी हमार पतोहिया, कितना हमरे बेटवा ख्याल रखत ही। हाँ। का छोटका याद करत रही अपने दुल्हा के, तार दुल्हा आई गई। आई गयो जी काम से, हाथवा गोड़वा धोई लो और खाना खाई लो गरम गरम। लंगड़ाओ, तू हमार ख्याल ना रखाओ, हम अपन ख्याल रख सकी थे। हथवा गोड़वा धोई लो, खाना खाई लो, नहीं खाब हम तोरे हाथ के खाना। ई का कहत है सैया? नींद में है का? नींद नहीं पूरा में बटा का तोहार? तोहार पत्नी होई, तोहार अर्धांगिनी, तोहार हम नहीं ख्याल रखब, तो के रखी तोहार ख्याल? ऐसे काहे बोलत है स्वामी? अरे मेहरारू पत्नी झतनी नाई हो, ना हम तोहार स्वामी होई, समझू? हम तुहे नाई मानी था अपन मेहरारू। अरे बेटा, होश में नाई है का? ई का बोलत है कुल तैं? माई, होश में तो अब आयन है हम, अभी तक होश में नाई रहन। हमार जिंदगी तू और भौजी मिलके बर्बाद कइ दिहू लंगड़ी से बियाह कइ के। ई का होइगा बाटे दियावर बाबू तुहैं? ई कौन मेर का उखड़ी उखड़ी बात करत बाटे हो? अबहिन तक तो सौ सुहाना रही तहार मेहररुआ, हैं? कौनो अरहन नाई रहा तुहैं, आज तुहैं इतना कुल अरहन कैसे होई गए? आय बाबू? जी, तू तो कुछ बोला ना, जिंदगी खराब करे वाली हमार ना तू ही हो, तू ही। इतना सब जनी का घाई मचा रहा कि हमार लंगड़ी से बियाह करा दी, लंगड़ी से। मने हमरे में कौनो कमी रहा का? आय हमहू लंगड़ धंगड़ है कि हमरे मुंह सकल सूरत नाई बाटे, हैं? काहे हमार बियाह करावे लंगड़ी से? हमें जब बियाह कराए रहन तब तो कहत रहो हमें कौनो परेशानी नाई है, आज तुहैं इतना सारा परेशानी बाटे हमसे। हाँ स्वामी, ऐसन कौन हम गलती कइ दिहन बताओ? गलती तो बहुत बड़ा कइ दिहू हमरे जिंदगी में आई का, लेकिन अब बस बहुत होई गए। अब तुहैं हम अपने जिंदगी में नाई झेल सकतन, हमें छुटकारा चाही तुसे, छुटकारा। का कहत है दियावर बबुआ, छुटकारा चाही तुहैं? और सुना कि भौजी, छुटकारा चाहिए हमें, हमें इनसे तलाक चाहिए, तलाक, और हम दूसर बियाह करब। ई लंगड़ी धुंगड़ी के साथे हम ना रहबे। अब कहूँ हम लइके जाई घूमे टहरे, जे देखी ते हंसी हमरे ऊपर कि देखो लंगड़ मेहरारू पाए बाटे, अपना नीक सूप बाटे और लंगड़ मेहरारू शादी किहे है। हम ना ई कुल बेइज्जती झेल पाई। स्वामी, ऐसे ना बोला स्वामी, हमें छोड़े के बात ना करो, हमें तलाक ना दिया, भले तू दूसर बियाह कर ले, लइके रहो दूसरे साथे, लेकिन हमें छोड़े छोड़ाए वाला बात ना करो स्वामी। पेपर बनवा है तलाक का, अब बहुते होई, वहाँ सीधे से साइन कर दियो और बोरिया बिस्तर बांधो और निकल जाओ हमरे जिंदगी से और हमरे घर से। नहीं स्वामी, ऐसे ना करो, हमें ना छोड़ो, हम कौन मुंह लगाए के जाई अपने माई दादा के घरे? स्वामी, हमें ना छोड़ो। चल हट लंगड़ी, हमसे दूर हो। देवरू, ई तू बहुत गलत करत हो। काहे मारत हो का? हैं? ई अच्छा नहीं करत हो जौन तू करत हो। भौजी, तू तो बोलाव ना बीच में। बियाह हमार लंगड़ी से करावे से पहले हमरे बारे में तो सोचियो नहीं, अब का बोलत बाटू? अब बोलाव ना कुछ। जौन करत हई ना अपने भलाई के लिए करत हई। हम्मा काहे नहीं कुछ बोलत बाटू अपने बेटवा का? ओका मारत हई, वो ऐसे बेचारी लाचार बाटी, एक पैर का लंगड़ी, ओका लाते से मारत बाटे, देखत हियो। ए चियरुआ दहिजरा पुतवा नहीं खाए। माफी मांग, माफी मांग हमरे पतोह से। सोना ऐसा हमार पतोह ही, तो ओका लाते से मारत है नदिया गाड़ा, तो ओका चील कौआ खाए, सियार गिरा के लेके जाए। बोले रे माई, बोले, जेका जौन जितना बोले बाटे बोले, लेकिन आज हम केहू का बात मानब नाई। आज डिवोर्स पेपर में ना इनसे हम साइन कराए के अपने जिंदगी से छुटकारा लिया, चाहे जौन हो जाई। बोल लंगड़ी, साइन करबे कि नहीं करबे? करबे कि नहीं? हम नहीं करबे साइन, साइन हम नहीं करबे स्वामी, हमें ना छोड़ो। साइन नहीं करबू, नहीं करबू तू साइन? जब तक साइन ना किहू ना कायदे से, तो मार के ऊपर उहा तहार गोड़वा हम तूर देब। अब्बे ना चले लायक रहबू, ना बैठे लायक रहबू तू लंगड़ाओ। ए भैया, हे, तू ऐसा जबरदस्ती कइके साइन नहीं करवा सकते। एका जान लिहा तू, समझा? जा दे जीजी, ये हम खुश हई ना, तो इनका खुशी के लिए हम यो कुर्बान कर दी थे। जा अपन जिंदगी जी लिया, हम साइन कर दी थे। ला स्वामी, कहाँ बाटे डिवोर्स पेपर? ला, हम साइन करे के लिए तैयार है। ले, ले पेपर पकड़ लंगड़ी और जल्दी से साइन कर। ए दुल्हनिया, ऐसे ना किहे, ना कर साइन या दुल्हनिया। नहीं जीजी, अब हम तो कई के रहबे साइन। एक मिनट, के फोन आई गए। हेलो, कौन? आप ललका बोल रही हैं? जी हाँ, मैं ललका बोल रही हूँ। बधाई हो मैम, आप अपने जिले की डीएम बन चुकी हैं। क्या बात कर रही हैं? मैं डीएम बन गई हूँ? डीएम? हाँ मैम, आप डीएम का फॉर्म भरी थी ना, तो आपका फॉर्म सेलेक्ट कर लिया है। Thank you, thank you so much, thank you, thank you. ठीक है मैम, रखती हूँ, बाय। का बा दुल्हन, कैसन केकर फोन आए रहा? अरे बड़की जीजी, हम ई जिला के डीएम बन गए हैं, डीएम। सही में दुल्हन? हाँ, सही में बड़की जीजी। डीएम का हुआ था ये दुल्हनिया? अरे सासू अम्मा, तहार छोटकी पतोहिया बहुत बड़े कद पे पहुंची गए बाटी। हाँ, वहाँ पे पहुँचे के लिए ना ऐसे वैसे लोग तरसत हिन, बहुत मेहनत करत हिन, लेकिन माने के पड़ी, एक पैर से लंगड़ भली रही, लेकिन पढ़ाई में नंबर 1 रही, तब्बे आज ही यहाँ तक पहुँची बाटी। बहुत मेहनत किए ही तहार पतोहिया। ये मतलब सासू अम्मा, अभी जौन कही तौने हुई। नहीं मेरे दुल्हनिया। आप पेन दो स्वामी, कहाँ साइन करे के बाटे? जल्दी से साइन करी, हम जाई, हमें काम बाटे बहुत। हमें कौनो तलाक वलाक नहीं चाहिए। तू ही हमार मेहरारू हो, हम तहार आदमी। हमें माफ कर दो, हम भड़कावे में आई गए रहन केहू का। नहीं, नहीं, हम लंगड़ है ना, तो तुम्हें शर्म लागी ना, कहूँ लेके जाबो अगर हमें तो तुम्हें शर्म ना लागे। लाओ पेन दियो, हम लाओ साइन करी और जाई हम अपन काम करी। नहीं, नहीं, कहा थी ना कि हमसे गलती हो गई, हमें माफ कर जाओ, हमें माफ कर दो ललका, ललका, हमें माफ कर दो, तू हमारी गलती नहीं माफ कर सकती हो, हम तार मर्द होई ना। हाँ, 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 दुल्हन है, दुल्हन छोटका, माफ कर दो दुल्हन। अरे वो भड़काव में आई गए, गाँव मोहल्ला में बहुत मनई हैं, देखे जरत हिन कि कैसे इतना बढ़िया से करत हिन, खात हिन। दुल्हन हो, इतनी तो समझदार है ना दुल्हन, मान जाओ। हे दुल्हन, माफ कर दियो, माफ कर दो देवरू का। ठीक है सासू अम्मा, बड़की जीजी, आप लोग कहा था तो हम मान जाई थे। लेकिन स्वामी, जौन आज किए है ना, आज के बाद किहो भर ना, समझो? हाँ, हाँ, ठीक है। देखियो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, पढ़ाई में कितना दम है। तो आप लोग पहले पढ़ाई करो, ओकरे बाद जौन आगे के जिंदगी एंजॉय करे के तौन करो। जिंदगी पड़ा है, लेकिन पढ़ाई सबसे पहले है।